यार, रास्तवा तो इहे रहा, समझ में ना आवत बा, कहाँ बा ई रास्तवा। चला, चलत ही आगे थोड़ा देखी थे। ओए! अरे भैया, के है भैया? निकाल, निकाल, जौन कुछ ले, फटाफट निकाल। अरे भैया, चल, मोबाइल ले है। चला। बड़े मुश्किल से खरीदे ही भैया, जाए दे, छोड़ अरे, देखा था, दाग ही देब ना भाई, खपड़ोइये पार अरे नहीं भैया, एक जिन करा, ले ले कुल दो। निकाला, निकाला, फटाफट निकाला। ले ले कुल। निकाला फटाफट। बड़ी मुश्किल है भैया। बाइक दे। बाइक खड़ी कर साइड में। बाइक लगा साइड में। लगा और मार भैया, चल निकाल साइड में बाइक। बाइकियो ले ले भैया। हाँ, बंद कर बाइक। बाइकियो जा। चल बाइक निकाल। ले बंद कर, चाबियो ले ले आप। भाग जल्दी से, भाग, भाग। ठीक है भैया, चला जात ही। चला भैया, काम होइ गया। अरे वाह, आज तो बढ़िया बढ़िया मोबाइल मिली है, एकदम मस्त। अब पैसा भी मिल गया है काम भर का। अब इसमें भी माल पानी है लगता है दबा के। हे प्रभु, आज तो ऐसे कृपा बनाए रहो, मजा आइ गया आज। ऐसे जौन है मिल जाए दुइ चार दिन, अब हमका लूटे पाटे की जरूरत ही नहीं पड़े। नारायण नारायण हरि हरि, भजबन नारायण नारायण हरि हरि। अरे बाप रे, बहुत बढ़िया है। तो साधु बाबा आवत हैं, इनका लूटा जाए। बहुत माल पानी दक्षिणा धइ धइ जुटाए हुइहैं। चला, ये नहीं कि ले झोला वोला ले हैं ना, आज मजा आएगी। वाह प्रभु वाह, पहले छुप जाता हूँ। नारायण नारायण हरि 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 हरि। ओ साधु बाबा, खबरदार। अरे राम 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 राम, कौन हो भाई? मैं डाकू हूँ। हाँ। चुपचाप जो कुछ भी लिए हो, हाँ, ईमानदारी से, इज्जत से साइड में रख दीजिए। अरे पंडित के पास क्या होता है? ये झोला, ये राम नाम, ये करताल और कुछ नहीं है मेरे पास। देखिए, क्या लोगे? सुनिए, सुनिए बाबा जी। हाँ। देखिए, मैं ब्राह्मण और पंडित की बहुत इज्जत करता हूँ। मुझे मेरे इस पे डाकू वाले इसमें रोब में मत आने दीजिए, ठीक है? मैं इसलिए आपको इज्जत से बोल रहा हूँ, जो कुछ भी आप लिए हो सम्मान से रख दो, मैं आपको जाने दूंगा, नहीं तो फिर। जब इतना ज्ञान है बेटा, तो क्यों ऐसे पाप कर्म कर रहे हो? पाप कर्म कर रहा हूँ? अरे, चार पैसा कमाने के लिए कर रहा हूँ, मैं अपने परिवार के लिए कर रहा हूँ, उनका पेट पालने के लिए बच्चों कर रहा हूँ, और किस लिए कर रहा हूँ? परिवार के लिए आप सामान्य उपजीविका का काम भी और कर्म भी कर सकते हो पैसा कमाने के। अरे बाबा, मुझे अब ज्ञान आप मत दीजिए, ठीक है? मैं जो कर रहा हूँ अपने परिवार के लिए कर रहा हूँ, अपने लिए अकेले लिए नहीं कर रहा हूँ। अच्छा, ये जो पाप कर्म होगा उसके पाप के परिवार वाले आपके भागी बनेंगे? ये पहले आप पूछो उनको। अरे क्यों नहीं बनेंगे? आप पहले उनको पूछ लो। किस लिए कर रहा हूँ? उनके लिए कर रहा हूँ तो भागीदार नहीं बनेंगे? क्यों नहीं बनेंगे? जाकर आप पूछ लो, कोई इस पाप का भागी नहीं बनेगा। बहुत चालाक हो आप। आप चाह रहे हो कि मैं चला जाऊं उनसे पूछने और आप भाग जाओ। अरे नहीं बाबा, साधु आदमी क्या चालाकी करेगा? साधु का काम है समाज सेवा। आप एक काम करो, अब मेरे को मेरे पे भरोसा नहीं है तो मुझे यहीं कहीं बांध दो और आप जाकर पूछ कर आओ। ये ठीक रहेगा। चलिए। चलो। चलिए, आपको बांधते हैं यहीं पे। राम राम राम, तेरी भी क्या माया है। चुपचाप खड़े रहो। चुपचाप ही खड़े भाई, ईश्वर की माया देख रहा हूँ, क्या क्या बनाया है उसने। हिलना मत है जब तक नहीं आऊंगा मैं। अरे कोई चिंता मत करो, जिसने बांधा है वही है। मैं अभी आता हूँ। श्रीमन नारायण। ईश्वर, ये सारा जगत तेरी ही माया से बना है। सबको सब अलग अलग प्रवृत्तियों में तू ही डालता है। इस बच्चे को सद्बुद्धि देना ताकि वो सन्मार्ग पर चले। श्रीमन नारायण। पिताजी। हाँ बेटवा। एक चीज हमें बतावा। हाँ बोला। तोहका सब बिना हम रात दिन जौन लूट पाट, मार धाड़, खून खच्चर कई के, चार पैसा कमाई के हर वर्ष लइके आवत ही जौन कुल कई के, एकर हम जौन पाप करत हई, एकर आपो सब तो भागीदार है ना, कि हम अकेले भागीदार है? नाही बेटवा, गलत कहत है। कैसे? अब हमें नाई मालूम बा कि चावल, दाल, रोटी, सब्जी के पैसा जौन लागत है, तोहार डकैती के होई, बेईमानी के होई, हमसे ओसे नाई मतलब बा। हमसे खाली यह इतना मतलब बा कि भोजन करके अपन आत्मा संतुष्ट करे के बा। बात तो सही है। जब तक हमरे पौरुख रहा, हम कैसा भी किया, ओकर फल हमें मिले। तोहई सब जियाए, खियाए, बड़ा कई दिया। अब तू सब चाहे डकैती करे, चाहे बेईमानी करे, चाहे मेहनत करके ले आओ भैया। बात तो सही है। मतलब जौन इतना दिन तक हम खून खच्चर, मार पीट, ई जौन कुल पाप करत ही, ओमे आप सब भागीदार ना है? नहीं भैया, ओमे हम सब भागीदार नहीं। तोहरे कर्म के फल तोहइन के मिले। ओमे हम सब नाई बटाए सकित भैया हो, ना हम बटाऊ, न तोहार माता जी, न तोहार भाई। वह कुल चीज के फल तोहइन के मिले के बा, हमें सबके नाई ले के बा। हमें सब खाली भोजन से मतलब बा। अरे बाप रे, हमसे इतना बड़ा पाप हम बतावा इतना दिन किहे, हमें लगा हम परिवार के लिए कुल करत ही, बतावा हम एकर भागीदार अकेल बनत ही। हे भगवान, ई तो हमसे बहुत बड़ा पाप होत रहा। नाही भैया, ई तोहार कर्म हवे बेटवा। हम आवत है पिताजी। नारायण नारायण हरि। अरे बाबा जी, मुझे माफ कर दीजिए। अरे बेटा, मुझसे पहले बहुत बड़ा पाप हो गया बाबा जी, मेरी आँख खुल गई आज। कोई बात नहीं बेटा, पहले रस्सी खोलो। अरे बाबा, मुझे माफ करना, मैं बहुत ही बड़ा पाप कर रहा था बाबा जी। कोई बात नहीं बेटा। मुझसे बहुत बड़ी गलती हो गई बाबा जी। कोई बात नहीं, इसीलिए मैंने तुम्हें भेजा था। अपने पिताजी को पूछो या कोई अपने परिवार को पूछो, इसका कोई भागीदार नहीं होता है। अच्छे कर्म करो, ईश्वर पेट पालने के लिए कुछ न कुछ दे ही देता है बेटा। बात तो सही है। नहीं बाबा जी, आप बिल्कुल सत्य कह रहे थे, मेरी आँख खुल गई। मैं बता रहा हूँ, कितने पाप किया मैं, कितने लोगों को मारा। आज हमारा परिवार, जब मैं पूछने गया तो लोग बोल रहे हैं कि कोई हमारे पाप के भागीदार नहीं है। मेरा फर्ज है उनको कमा के खिलाना। मेरे आँख खुल गई बाबा जी। कोई बात नहीं, मुझे माफ कर दीजिए बाबा जी। कोई बात नहीं। बहुत बड़ी गलती हो गई बाबा जी। का, बस आज आप जाग गए ना, अब अच्छे कर्म करो, यही ईश्वर की नियति थी, यही ईश्वर की इच्छा थी। अब अच्छे कर्म करो, सब कुछ ठीक हो जाए। बाबा जी, मैंने इतने सारे पाप किए हैं कि मैं इतने पाप लेके जी कैसे पाऊंगा? मैं सोच रहा हूँ आप में होगा, आप मुझे मार्गदर्शन कीजिए बाबा जी, मैं बहुत जरूर बेटा, एक बार जब हम ईश्वर के शरण में जाते हैं तो वो मार्ग जरूर देता है। अब से आप जो भी मेहनत के लिए काम चुनो, राम नाम को साथ में जपते रहो और अपना काम करते रहो। ईश्वर खुद तुमको अपनी उपजीविका देगी। मैं खुद तुमको ये करताल देता हूँ, जब आपको फुर्सत मिले आप सत्संग करो, भजन करो और राम नाम जपो और कोई भी काम में हाथ डालोगे सफलता मिलेगी। ये मेरा आशीर्वाद है। ठीक है बाबा जी। ठीक है बाबा जी, बहुत बहुत धन्य हूँ आप, मैं धन्य हो गया। मेरे इतने भाग्य आज जाग गए कि आप नहीं आते तो पता नहीं मैं कितने पाप करता, कितने लोगों को लूटता और कितने पाप चढ़ाते जाता, लेकिन आज आप मुझे मिल गए, मैं धन्य हो गया। चलो अभी दो बोल मेरे साथ गुनगुनाओ, श्रीमन नारायण नारायण हरि हरि, नारायण हरि हरि, श्रीमन नारायण नारायण हरि हरि, श्रीमन नारायण नारायण हरि हरि। सीता।